बताई सारे का, हाँ? गए ना कि कहे का कि हमार तनी भाई चलो जोत दियो खेतवा, धान वान हमहू लगाई ली, सबके धान लाग गवा। तब कहा था पहिले पैसा दियो, अब कहाँ पाई पैसा, हैं? कितना रुपया पैसा होइ जाए? हाँ, हैं? एको रुपया तो है नहीं जेबी में यहाँ, जौन कमाओ हियाँ गाँव में यहाँ तौन खर्च होइ जाता है। सबका खेत में धान लाग गवा, बस हमारे खेत परा है, यह है 2 बीघा है, वह नहीं टाइम से लाग सकता है। हाँ, हैं? बरखा में यहाँ जानियो रुपया पैसा कलाही होइ जाता है। खेत घूम के चले आए न, बियरनो कहे ना कि एक दुई बिस्सा लइ लेबे कहूँ, तो केहू अब कहे नगदे हमका पैसा दियो, हैं? बड़ा समस्या है। हाँ, हमका तो कुछ समझ में नहीं आवत है, का करी का ना करी। अरे मोरे माई हो, का बताई बहिनी, पथरी नीक नहीं होत है, बहुत दवाई वाई खाओ जब तक ठीक रहत है, आज फिर पिराए लागा है, बहुत दर्द उठा है। अरे मोरे माई, अरे दादा हो, पता नहीं कहाँ हमारे कल्लू के पापा चला गए हैं। आय, नहीं कहते चलो हमका दवाइया लाई दियो, बहुत पिरात है, नहीं रहा इस होता है। हाँ? अरे बहिनी का भवा, आय, तू का काहे मुँह फाड़ धरे बैठी हौ? आओ, आओ ललका जिज्जी, आओ बैठो। का बताई बहिनी, आय, भाई पथरिया फिनो पिराए लागा, बहुत दर्द मचा है, नहीं रहा इस होता है। अरे मोरे माई, हम कहन ला चली तुसे, हैं? बैठ के थोड़ी देर बतवाई, तो तहार तबियतवा खराब है। हम तो कही था, ऑपरेशन कराई लेती नहीं है, फुर्सत पाई जाओ, जो रोज रोज के दवाई लेके आओ खाती है, दवाई वाई नुकसानो करता है, बस खाई लेती हूँ, दर्दिया मिटा रहता है, फिर दर्द शुरू हो जाता है। जब डॉक्टर बोल दीनी ऑपरेशन होई, तब का ऑपरेशन कराई लियो, फुर्सत मिल जाए। अरे बहिनी, रुपया पैसा हुआ तब ना, तब कराई लेते ना ऑपरेशन। कहाँ से पैसा ढेर लागी मन ऑपरेशन होई तब, हैं? उतना पैसा है ही नहीं हमारे कलुआ के बाप के लगा। अरे बहिनी, ये रोज रोज तड़पत बिलखती हूँ, वैसे तो ठीक ही रही, कहूँ कर्जे पानी काढ़ लिए। हम तो कही था तुम्हारी जेठानी जेठ जी सरकारी नौकरी चाकरी करते हैं, मास्टर हैं, पढ़ावत लिखावत हैं, उनके कोनो चीज की कमी नहीं है। अरे उन्हीं से मांग लियो। मलकिन, हे मलकिन। ए, तोरे मलकिनी के ना, का बोलत है, पथरी पिरात है। का हो मलकिन, रुपया पैसा नहीं है, धान बैठावे खरती, तार फिर पथरी पिराए लाग, हैं? अब डॉक्टर के जाबे, हाँ, हजार हजार रुपया ले ले हैं, दवाई दे हैं झउआ भर, टीका उका लगाई हैं, हैं? का करी, बहुत समस्या है। अरे मने अपने भैया से मांग लियो ना रुपया पैसा, अब दर दवाई करावे के नहीं है, हैं? जा उन्हीं से ले लियो जाए के, अपन जा दिखाई दियो डॉक्टर कहीं है, हाँ। अरे भौजी, काउ जाई उनके भैया के आगे हाथ पसारी, हैं? पता नहीं दियत है कि नहीं दियत है, भौजी गुस्सा उस्सा करे लागे। जी, एक बार मांगे में का जाता है, एक बार जाए के देखो, हो सकता है दे दिए भैया। हमार तो दिल कहता है कि भैया नाही ना करिहैं, देहैं तुरंत। आखिर बीमार हन, वैसे तो है नहीं कि वैसे खर्चा करे मांगे थे फालतू, हैं? जाओ, जाओ, ले आओ जाए के, तो बाद में होई तो लौटार दिहो। ठीक है मलकिन, कहा तू तब जाइत है, जाई देखी तो मांगी तो दियत है कि नाही दियत है। हाँ। ए बहिनी, परेशान ना हुआ, गया है, अब पैसा लेके आई है, जाए दवाई ले आयो, ठीक है? ठीक है ललका दीदी, ठीक है बहिनी। अरे मोरे माई, काहे भगवान रोग दे देथो गरीब दुखिया कहीं है, रुपया पैसा हुआ तो दवाई कराई लियो फट सनी। सड़िया लैदा बालम कलकतिया, जिया मन झालर मोतिया नाय, झालर मोतिया नाय, ओ झालर मोतिया नाय। सड़िया लैदा बालम कलकतिया, जिया मन झालर मोतिया नाय। अरे मोरी मैया, ये है जरूर गाड़ू हमरे देवरऊ का करे आवत है। हाँ, कुछ जरूर मांगे जाते खरती आवत है, कुछ खंगा होई ना, चले आवत है मुँह उठाए के। का बताई, आइ तो गए ना, भौजी बैठी है, चलो कोनो बात नहीं। आय, मलकिनिया हमार कहत रही जाओ, देखो, आय, ला चलो, कोनो बात नहीं, आई गए ना है। अब भगवान के नाम लेके चलो, भैया का पूछे तो भौजी से नहीं, हिम्मत तो नहीं कहत है, लेकिन का करी, मजबूरी ना महात्मा गांधी। भौजी, ए भौजी, भैया कहाँ गए? अरे बोला ना, कौन काम है? हाँ, भैया तहार वहाँ सूतत है। अरे भौजी, एक बार जगाए के बुलाई दियो ना, बस भैया से काम है। तू से का बताई, हैं? भैया आई जाए ना, तब हम भैया से बताई देबै। जैसे लागत है भैया, भैया, भैया करत है, हमसे मने बताओ ना, हैं? कि कौन मतलब से तू आयो है? बस भैया, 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 हाँ, भैया वहाँ सोवत है, मार जो बिल्कुल से नहीं वो करे हैं, जैसे भैया इनके जज वकील हुए ना, चलिए इनका वकालत करी हैं, चलो यहाँ से फुटा, खसका। अरे हमार छोट भाई रामू, आव, आव हो, चला अंदर भीतरी बैठा, चलो। का हुआ भीतरी बैठे, हैं? का हुआ? अरे मलकिनिया चुप जा, जा हमार भाई आवा है दुआरे पर है, जा चाहवा बना लेके आओ जाए कहे। हाँ, जा, हम पूछे तो भाई से कौन मतलब है। का तो दहिजरी पुतऊ भवानी कटऊ है जड़ू गाड़ू नदी गड़ऊ के, जा चाय वाय बनाए लाओ। पता नहीं कौन काम है, आया है। कुछ हमका तो ऐसा लागत है, रुपया पैसन के काम होई? चल, चल हमार भाई, चल, चल अंदर चल, तो बैठ के बात करा जाई। चल, तले मलकिन हमार चाय बना लेके आवत ही। ले, ले, हेलो, ले हमार छोट भाई रामू, ले चाय पियो। और बताओ हमार छोट भाई रामू, कैसा हो? ठीक हो? हैं? कौनो चीज का दिक्कत परेशानी हो तो हमसे बेझिझक बतावा करो, भले हम अलगिया हन तो अलगिया हो। हैं? का बताई भैया, काम तो रहा कुछ, हमका ना रुपया पैसा चाहता है। हैं? मलकिनी हमरे तबीयत नहीं ठीक है, दवाई करावे रहा, जनता हो पथरी रोज रोज पिरावा करता है। हैं? तो पैसा चाहता है। अरे कौनो बात नहीं छोट भाई हमरे, पैसा चाहता है, बोलो कितना चाहे, कितना अभी हम दीता है। हाँ, अरे ज्यादा नहीं भैया, बस 1000, 2000 दे दियो। अरे हमरे छोट भाई, इतने में का हुआ था 1000, 2000 में यहाँ? हैं? रुक जाओ, हम तोका 5000 दीता है। रुको, रुक जाओ, बैठो 2 मिनट। ले हमरे छोट भाई, 5000 रुपया है। हाँ, अपन रखे रहो, ये में यहाँ सबके धान वान बैठे, तू अपन धान वान बैठाई लियो, दवाई ले आओ अपने मलकिनी का। ठीक है भैया, ये इतना रुपया, हम तो 1000, 2000 मांगे ना, तू 5000 दे दियो। अरे हमरे रामू भाई, हैं, तब का होइगा 5000, हैं? रुपया देखो, 2-4 हजार, 2-3 हजार रुपया फालतू रखे रहबो, साग सब्जी ले आयो अपन, हैं, लड़का बच्चा है, अपन धान वान बैठवाई लियो, ठीक है, और दवाई अपने मलकिनी ले आओ। हाँ, तुम ना जब कोई चीज की जरूरत हुए, बेझिझक हमसे बोला करो, हम हाजिर हैं, हाजिर। बहुत बहुत शुक्रिया भैया हमार, बहुत बहुत। हम तो सोचत ना कि दियबो ना, लेकिन तू हमार मदद करता हो। अरे ऐसे कैसे सोच लिहौ? हैं? मानी थे कि तू हमार सगा भाई ना हो, सौतियल भाई हुए, हैं? तब का होई गवा? हाँ, तो है ना, सगा मानी थे, सगा भाई आपन। हाँ, खून से बढ़कर हमार तोहार रिश्ता है, समझेउ? हैं? अच्छा, हम ड्यूटी जाता है, देर होता है, और तुम आराम कर लियो, तब चले जायो, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। देखता हो, भगवान है हमार, जान लियो हमार बड़के भैया, हैं? हमका कभो नहीं अपन और पराए में फर्क करता है। सौतियल हुई, लेकिन सौतियल भाई नहीं मानता है, सगा भाई मानता है। हाँ, हैं? ये तो हमरी भौजी के कहे में अलगिया होई गे, नहीं तो हमका अलगियो ना करते। ओहो, हमका पता रहा कुछ दाल में काला है। देखत हो, मुँह उठाए के चले आए रुपया पैसा मांगे। रुपया पैसा कहूँ पेड़ में नहीं उगता है। मेहनत करके आज यह मुकाम पर पहुँचे हैं। हाँ, मास्टराइन नौकरी पाया है, समझो? चले आते हैं मुँह उठाए के मांगे। जब देखो तब इनके आग लाग के बरा रहता है। चला आता कटोरा लेके भीख मांगे। हाँ। अरे भौजी, ई का बोलत हियो? हैं? हमारी मलकिन तबीयत खराब रहा, तो आई गे रुपया पैसा मांगे। हाँ, वैसे थोड़ी नहीं आता है। कभी हमरे साग सब्जी नहीं, कभी मलकिन बीमार ही, कभी हमरे लड़का फीस दिए का है, जब देखो तब। हाँ, काहे नहीं जाते देश परदेश कमाओ, अपन घर के जिम्मेदारी समझो। हैं? जब हमारा मनसेवा अलग है, तब का मुँह उठाए दिन भर दौड़े रहत हो? हाँ, कुकुरन का छु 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 लाग रहत हो। हाँ, ले जाओ ना दिगरऊ, ले जाओ। हम तो कहे ना चली, आए हमार आदमी तनखा पाई नहीं, जाई सोनारे का कुछ चीज जेवर गढ़ाई लीता है। हाँ, तुम मुँह उठाए मांगे चले आयो, हैं? ए भौजी, हमका इतना ताना न मारा, हम वापस कर दिया भाई। हाँ, तुम्हारे देवरानी बीमार न होती तो हम ना मांगे, तुम मजबूरी समझो भौजी। हाँ, हैं? ये भौजी आज ले जाते तो 1 महीना नहीं, 2 महीने बाद नहीं, हम वापस कर जाबे। हाँ, जितना भैया का हम खाए हन, हैं? हम भैया का पैसा ना खाबे। अरे गरम भवानी कटाओ, चलो यहाँ से भागो, भागो। हाँ, भतार काटो मरत रही तो मर रह जाते हो। है ना आई तो। हे नदीगाड़ो, एक बात और कान खोल कर सुन लियो। हाँ, अगर अपने भैया से चुगली कुछ करे हो कि हम लड़त गुस्सा करत रहन, तो जले ठीक ना खाए, फिर जान लो कब्बो हम, हैं, कुछ दिया ना दुआरे पर टिके ना दिया भाई। हाँ, वही हमार आदमी हुआ, हमार बात मानत है, समझियो? नहीं, नहीं भौजी, कुछ ना बताइबे। अच्छा भौजी, हम चलित है, हमरी मलकिन इंतजार करती होइहैं। भवानी कटाऊ, हाई जड़ो गाड़ू नदीगाड़ू नहीं के, जब देखो तब मुँह उठाए के चले आउते हैं। हाँ, एक ठो अपने आदमी का हम का करी, हैं? दे दिया था, पकड़ाए दिया था, है जुड़ते। हाँ। ठीक है मलकिन, अब दवाई ववाई खवा दिया ना, अब आराम करो, ठीक है? ठीक है। मलकिन, केकर फोन आवता है, देख। ए जी, ई तो तोहरे सासू अम्मा के हुए। अब का कही सासू अम्मा सनी? पहले तू ही बतवाई लियो, हमार तबियतवा नहीं ठीक है, मना नाय कहत है। ले आवा जे तीर के तू बोलाओ। हेलो, हेलो, सासू अम्मा गोड़ रखित है। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। कहाँ ही बिटिया? तबियतवा कैसा ठीक है बिटिया का? हैं? अरे अम्मा, दवाई ववाई लेके आए ना, ठीक ही। तो हे बेटवा, हम आइत है, यहाँ बाजार में पहुँच गए है। हैं? का करी, बिटिया का तना फोन मिलान, उठौती नहीं रही, हमार जी नहीं लागत रहा। चली आन, हम कहन जाई बिटिया से मिल भेटाई तो 2-4 दिन रहित है, तब तबियत ठीक हो जाए तब चली आई बाई। कहाँ पहुँच गए अम्मा? बाजारी में यहाँ? हाँ, हाँ, बेटवा बाजारी में पहुँच गए। रखो, अब हम थोड़ी देर में पहुँच जाबे। ठीक है, ठीक है, सासू अम्मा आओ तब। आई रे मोरी मैया, हे मलकिनी, अब का करा जाए? अब तो सासू अम्मा आवती हैं, हैं? अब कैसे का हुई? घर मा तो कुछ हइये ना, एको साको सब्जी, जौन पैसा दीन ना भैया, सब दवाई में लाग गवा, हैं? नून तेल भी नाई है, का करा जाए, हैं, मलकिनी? ए जी, हम तो कही थे, जाओ, जाओ, भैया के से थोड़े साग सब्जी मांग लाओ जाए के। हाँ, साग सब्जी मांग लाओ कि कह दियो, हमारी सासू अम्मा आई गई हैं, हैं? अब इतना दिन पर आवत ही, अब का रूख सूख खवाई दी, जा कुछ लेके आओ, तब बनाई देओ, ठीक है? अरे, अब आवत ही तोहार महतारी तो मिल लीता है, सासू अम्मा से मिल भेटा ली तब जाईता है। चलो ठीक है। बताई, जब से जान लियो, हैं, रतिया के सुनेन कि हमार बिटिया बहुत बीमार ही, हाँ, हैं, तब से हमार जान लियो बहिनी हो, मने नाई लाग। फिर सुबेरा फोन मिलावा करेन, मिलावा करेन, बिटिया नहीं उठाइन। जल्दी से बहिनी उठायन, दुइ ठो साड़ी धरेन, बैग उठायन कि भागी भागी आयन, हमार बच्चा बीमार ही। आखिर 2-3 दिन रहब अपने बिटिया के, अच्छे से देखभाल करबे, तब वही लागे जल्दी जाबे घरे। हाँ, ए बिटिया, परेशान ना हुआ हमार बच्चा, हम आए गए ना, तोरे महतारी आए गई नहीं। माई हो बुझाबू तू माई के दरदिया, पुतवई में बसेला परानवा। बिनती करीला माई चुम के चरनिया, जुग जुग जियई मोर बिटियावा हो, जुग जुग जियई मोर बिटियावा हो। का बताई बहिनी, जान लियो हमार बच्चा है, बेटवा नाई पूत ही। हाँ, हैं? इतना मानित मुहाइत है, महतारी हुई, तनिको सुनियन, हैं? आँखी पाख रात भर नाई धरन, बेचैनी छावा रहा। यह मना कहे कब अपने बिटिया का देख ली, कब देख ली। सासू अम्मा गोड़ रखित है। खुश रहा बेटवा, खुश रहा। ए सासू अम्मा, जब बाजार पहुंची तो फोन करियो रहा। हाँ, हमें लागत है उते ही रहियो। अरे बेटवा, हम सुबेरे चल दिया ना है, सुबेरे सुबेरे चल दिहन, हमार रात भर जान लियो बेचैनी छावा रहा, नींद नहीं आवा। हम कही हमार बिटिया के तबीयत खराब है, सुबेरे उठन चल दिहन। हाँ, ये तो सवरिया भर लिया तब चलत है, यही से टाइम लागे ना तो कब का पहुँच गए होतेन। ए बिटिया, अब कैसी हो? ठीक है बिटिया? अरे माई, तू परेशान ना हुआ, अब हम ठीक हन, आराम है अम्मा, अम्मा आराम है। डॉक्टर कहिन ठीक होइ जाए, ऑपरेशन करावे लोड नहीं है। हाँ, का बोलते हैं, अल्ट्रासाउंड वाउंड भवा है, अब जरा सा बचा है। हाँ, जान लियो, 5 mm का रहा, अब बहुत कम होइ गवा है। आय? अब थोड़े सा और बचा, दवाई वाई दीन ही, कहिन एक हफ्ता बाद फिर चक्कर आइ लो, ठीक होइ जाई। चलो ठीक है बिटिया, ऑपरेशन ना हुए, नहीं तो कहाँ इतना रुपया पैसा पैबो? आय? हमारे बच्चा के एकलौती हो तू, तब तुम्हें दुख बीमारी घेरे रहता है, ठीक है नहीं रहती, कहो कि सुख से रहो। लाओ, हम दे सासू अम्मा खातिर पानी ले आई थे, पिया सासू अम्मा। रहाई दे बेटवा, रहाई दे, तनी हम आराम करबे, बड़ा थक गन है। हे सासू अम्मा, अंदरवा चली जाओ, अंदरवा, पंखा चलता, वहीं लेटो चल के, ठीक है? हाँ, हाँ, दामाद बाबू, ठीक है। खाओ, सुबेरे हमार अम्मा चली, खाए पिए ना होइहैं, भूखान होइहैं, भूखान। जाते तनी भर सब्जी ले आते अपने भैया घर से, नियम मिल लियो सासू अम्मा से ना, जा ले आओ, बनाई दियो, फट से खाए ले अम्मा। हाँ। हाँ, हाँ, ठीक है मलकिन, जाता है, लेके आता है। नदिया किनारे हवा डुअले, हमार पिया हमसे ना बोले, हमसे ना बोले सखी, हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डुअले, हमार पिया हमसे ना बोले। भौजी, ए भौजी। हाँ? ए देवर जी, का हुआ भौजी भौजी करता हो? बोला, अब कौन काम है? मुँह उठा के चले आयो। ए भौजी, देखो, भौजी हो, भैया कहाँ है? भैया से मतलब है, तुमसे नहीं। का कहे हो? भैया से मतलब है? भैया यहाँ बैठा है, हैं? ड्यूटी गए हैं अपन ड्यूटी। ड्यूटी गए हैं भैया? हाँ, और का? तोरे घसिया इधर उधर घूमत नहीं है, हैं? नौकरी चाकरी पाए हैं, ड्यूटी करता है, समझियो? हाँ, अब चलो यहाँ से फुटो, भैया ये तब आ रहे हो। ठीक है भौजी, और का, जब भैया आइहैं तब चले अइबै। अरे हमार छोट भाई, है तू हमारे घर? अरे कहाँ जाता है लौटा? चला चला बैठा चल के, चला। आई रे मोरी मरिया, नदी गड़ऊ का भैया आवे के रहा, थोड़े लेट भी आ सकत रहे। अब का जानी कौन काम है इनसे, ये दहिजरी पुतऊ अब इन्हें फाट पड़े। हाँ, हम तो बहाना मारे कि गए हैं ड्यूटी गए हैं, और ड्यूटिया पर से अबहीं न आवे के रहा, हाई डरे गारे का। अरे भैया, तू ही से मतलब रहा, आइ गयो? हाँ, हाँ, हमार छोट भाई रामू आइ गन। चला बैठा चल के खटिया पर। ए मालकिनिया, जा, जा मलाई मार के लस्सी लिया, एक एक गिलास दुनो जने पी, जा। ठीक है जी। अरे देवर जी, खड़े का हो? बैठा, बैठा, बैठा। तार भैया आइ गए। या अतना देर से हमहू यहाँ कहत रहन, बैठा चाह पानी पी लियो, लेकिन कहते नहीं, भैया से मतलब है। ओ हमारे छोट भाई रामू, बैठा, बैठा, लस्सी लावत ही मालकिन हमारे, पी लियो। भैया, लस्सी पिए के हमका टाइम नहीं है। हाँ, तुमसे मतलब रहा। हाँ, तो बोलो हमारे छोट भाई, का मतलब रहा? ये भैया, देखो, का बोलते हैं, हमारी सासू अम्मा आई नहीं, हैं? हमारी मलकिन तबीयत खराब रहा ना, तो हमारे घर में एको सब्जी साग है नहीं, तो कहो तो हुए तो दे दियो, हैं? अरे अमन, हिचकिचाए वाला कौन बात है? वहाँ जाओ, देखते नहीं हो, खेतवा लागा है, जाओ वही मा के तूर लियो जाए के, जितना मर्जी चाही तूर लियो, थैला मइहाँ लइ जाओ, ठीक है? अच्छा ठीक है भाई, ठीक है, जाते तूर लीता है, हमके बिन पूछे वैसे थोड़ी कहा तूर लिया भाई, जाए तूर लीता है, ठीक है। चलो हमरे भाई एक सब्जी चाहत रहा, ओके सास आइन ही, चलो उतना सब्जी सालाना हमरे लगाया हन, आखिर, हैं? वैसे सब दूसर कोई तूर लइ जाता है, छोट भाई हुए, लइ जाए आपन, पता नहीं कब पूछे चले आवता है। भाई होई कई, भाई का ना काम आइबे तब कब, क्या का काम आइबे? अब भैया का घुराए के दिखाई दीता है। भैया हो, या भैया। पता नहीं भैया, जानो शायद ड्यूटी से आए, आराम करत होइहैं। चलो कोनो बात नहीं, लइ जाए फरसनी, छौंक दीता है सब्जी और रोटी गरम गरम सेक दीता है। सासू अम्मा दे दी खाए अपन। ये भवानी कटऊ जब देखो तब दौड़ावत है, हैं? अपने मेहरी खातिर कुछ नहीं कुछ मांगे, वही नहीं आवती है ठसकदारिन। हाँ, यही दूधवा मा जहर मिलाए लान है, कहि दीथा बीमार आजार ही, लइ जा दइ दिया, यह दूधवा पी लिए। हाँ, बस पीते क्या होइ जइहैं, भगवान के प्यारी होइ जइहैं। बस ओकरे बाद में ये वही हमरे घरे नौकराई चाकराई करिहैं, झाड़ू बहारू इनसे करवाइब, खेती बाड़ी करवाइब, हाँ, और आपन हम सबे दुई दुई हिस्सा मिल जाई। हाँ, हमरे आदमी कहिहैं। देवर जी, हे देवर जी, कहाँ मने भाग हो, सुनबो करबो? यहाँ ले, ले, ले अपने मलकिन खातिर दूध लिया जाओ। भौजी भाग नहीं रहन, हमरी सासू अम्मा आइन ना, तो वही आना सब्जी लियाए जात रहन कि जाई फरसनी बनाए दी, भुखान होइहैं, हैं? तो वही जात रहन। अच्छा, तोहार बूढ़ा आइन ही। अरे, कौनो बात नहीं, ले, ले, ले देवर जी, ले जाओ, ले जाओ, दूधवा दइ दिहो, अपनी मलकिनी का पी लेहैं। हाँ, बढ़िया काजू बादाम कतरी डाल के खूब बढ़िया से चुराई दिहन है, अब पीस के डाले हन, ताकत मिले, एनर्जी आई उनका। ए भौजी, आपन दूध तू रखे रहा, दूधवा हमरी मलकिन ना पियत नहीं है, कहती कि दूध हमका नहीं अच्छा लागत है और डॉक्टर मना करिन ही दूध पिया खरती। चलो ठीक है मलकिन, ले जा तू पी खाई लियो, अब हम चलिता है। हाँ, हमार बूढ़ा भुखान होइहैं। हाय जड़ू गाड़ू दहजरी पुताऊ नहीं के, हैं? हम तो कहन कि चलाओ, जितना हमार 1 पौवा 1.5 पौवा ले दूध खराब भवा, है नहीं तो हम तो कहन ले जइहैं लालच के मारे, पी खाइहैं जैसे क्या होइ जइहैं, हमार काम होइ जाई। हाँ, दुई कूरा का एक कूरा लगी, हैं? लेकिन देखो हमार काम नाकाम होइ गवा, मेहनत, हैं, नाजायज चला गवा, इतना दूध, हैं, फालतू में फेंक के पड़ जाई, है नहीं तो। एक महीने बाद। अरे मोरे माई हो, ई भवानी काटा लगे फोन मिलान के आई जाओ। अरे दादा हो, मुड़वा फटा जाता है, का जनी का होई गा मोरे मुड़वा मइहाँ। अरे मोरे माई, ओह, देखत हो, मनई मरत हुआ अभी तक ड्यूटी से आए नहीं कि आई जाए। मलकिनिया, हे मलकिनिया, का होइगा मने हमका ड्यूटी पर से बुलाए लियो, हैं? अरे दादा, तू आई गयो? अरे मैया, बहुत मुड़वा हमार फटा जाता है कपरवा। जल्दी से नहीं हमका डॉक्टर खिया लाई चलाओ। कपरवा तहार फाटा जाता है, का होइगा मने मलकिन? हैं? डोलो वोलो खाई लेती हूँ, नहीं सैराडोन खाई लेती हूँ, आराम मिल जाता है। ए दादा रे दादा, खाएन दवाइया, खाएन सैराडोन, लेकिन नहीं फायदा करिस ही। बड़ा जोर कपरवा पिराता है। हाँ, अरे दादा, अरे मोरे माई, जल्दी से हमका हॉस्पिटल ले जाबो कि खड़े खड़े ताके खरती आयो है। चलो मलकिन, चलो ले चलिता है, हैं? पता नहीं का होइगा, अभी सुबेरे ड्यूटी गए ना है, नीक नहीं के रहियो, हैं? आपन खाना बनायो, खाई पियो हमरे साथे, हैं? फिर हम ड्यूटी चला गए, 4-5 घंटा में फिर फोन आएगा तोहार, हाँ, तुरंत तोहार तबीयत गड़बड़ होइगा। नदी गड़ऊ, तब तब कोई जान पावत है कि कब का होइ जाए। अरे दादा ई, अरे मोरे माई, नाय रहा सोता है। हाँ। चल मलकिन, चल, ले चलित है जल्दी से हॉस्पिटल तोहका। अरे मलकिन, अभी तो बड़ा गड़बड़ होइ गवा, हैं? दिमाग के नस दबी है, हैं? अब का हुई? डॉक्टर कहिन खून चढ़ावे के पड़े, बी पॉजिटिव है, बी पॉजिटिव केकर खून हुई, हैं? हे मलकिन, केकर खून है तोरे घराना मइहाँ, हैं? बोलो ना। कहिन डॉक्टर जल्दी सनी लेके आओ खून, चढ़ावे के पड़े तोरे। हाँ, अब खून का कहूँ न कहूँ से व्यवस्था करे के पड़ी। जी, हाँ, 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 हमरे बहिनी के बी पॉजिटिव है, बहिनी से ला फोन करके पूछी त है, हैं? बहिनी हमरे देहैं हमका खुनवा। चलो मलकिन, पहले दवाई खाए हुए आराम कर लियो, तो तोरे बहिन के फोन ना करो, ले चली था घरे, घरे ले चल के पूछ लियो, आखिर दिए तो काम आई जाई। ठीक है, ठीक है मालिक। अरे मोरे माई, अब का होई? बहिनी के घरे गएन, बहिनी हमार कहती कि हमार ओ पॉजिटिव है, तू गलत सुनी हो हमार बहिनी, कहती कि तोहार बी है, हमारी ओ है। अब का करी, अब केकर मिलत होई? हे मलकिन, का हुए, कहूँ खून मिलत नहीं है? हे मलकिन, और घर में तोरे केकर खून मिली, हैं? बी पॉजिटिव होई। ए जी, रुको, रुको, अपने भैया लगे फोन करी तो भौजी लगे, भैया का हमरे बी पॉजिटिव है, हैं? कौन पता भैया से, भौजी से कही तो है, भैया के खूनवा देवाई दिए, आखिर हमार जान बच जावे। हाँ, कपरवा हमार तो दुखाता है, दादा रे दादा। मलकिन, मिला, मिला अपने भौजी लगे फोनवा, फोनवा मिला के पूछते तो कि देहैं कि ना देहैं। हेलो, हेलो, भौजी। हाँ नंदरानी, हो? ए भौजी, हम नाई ठीक हन, डॉक्टर कहिन तहन नस दबा है। ए भौजी, भैया का खून दवाई देते हो, खून हमका एक थैली चाहता। का कही नंदरानी, खून दवाई दी? हाँ, ई कौन बात कहती हो? तो का चाहती हो, हमार आदमी मर जाए, हम विधवा होइ जाई? हे भौजी, हम ई ना चाहित है, कोई खून दिया, हम मर जाता है। हैं? हे भौजी, देखो, खाइए पिए चुकंदर सुकंदर और अनार, सब चीज फल फ्रूट, फिर होइ जाए भैया के खूनवा। हे भौजी, ऐसे ना करो, हमार हालतिया बहुत ज्यादा खराब है। हाँ, डॉक्टर कहिन खून चढ़ावे के पड़े, हैं? तब भाई जाए के नस जौन दबी है, तब ठीक होई। देखो, हम अपने आदमी का खून ना दे दिया नंदरानी, समझियो? हाँ, नाहीं तो खून दे के तोहका दे दिए, हैं, चलो बीमार आजार रहे, हैं? घुरचा खटिया पे हैं, हमें दुइ ठो लड़के बच्चे हैं, क्या देखी? रखो फोन, हाँ, एकरे बारे में यहाँ फोन ना करी, समझियो? कैसे सोच लियो कि हम खून दवाई दे अपने आदमी का? का भा मलकिन, का भवा तोरे भौजी हाँ बोलिन? नाही जी नाही, मना कर दीन भौजी साफ साफ। अब का होई? अरे मोरे माई, अब तो हम मर जाबे, अब हम मर जाबे, ना बचबे। भतार काटे फोन करी ना है, हमरे आदमी के खून दवाई दी, चले हमार आदमी बीमार आजार हो जाए, दुइ ठो लड़के बच्चे हैं, के पाले पोसी? हाँ, हैं? बतावा ले हाल, बड़ी होशियार है नंदरानी, हैं? कैसे सोच लीन कि मने हमरे आदमी के खून इनके चढ़ जाए, इनका हम चढ़वाई देबे, हैं? नहीं तो भतरा गाड़व नहीं के खून मांगत ही, इनका खून देवइबे, हाँ? सोच के कैसे लीन? अरे मोरे माई, ए जी, हम मर जाबे अब तो। अब हमारे लड़के बच्चन का ध्यान रखियो। सौतन लायो तो बढ़िया लायो कि हमार लड़का बच्चा के सेवा करे। हमारे बच्चा अनाथ हो जाइए। अरे मोरे माई, बहिन हमार तो मना कर दीन, भौजी हमार तो मना कर दीन। अब कैसे जाए खून मांगे? अब केकर खून हमरे रे चढ़ी दादा? अब भगवान के हम प्यारे होइ जाबे। ए मलकिन, अब का करी मलकिन, हमका कुछ नाहीं समझ में आवत है, कुछ नाहीं समझ में आवत है मलकिन। भैया हो, ये भैया। का करे, हाँ? बिगड़ो है जड़ू गाड़ू, चले जाओ, चले जाओ। मरी तो है हम ना, तो आयो है हंसे, हंसे दोनों परानी आयो है, मजाक उड़ावे हमरे आदमी के। चले जाओ। हाँ, तोहका तो हम देखा नहीं चाहिता है। इस समय हमारा आदमी बहुत परेशान है, हमरे दुख बीमारी में बाझा है। और तू कुछ मांगा करे पहले निकल जा, निकल जा हमरे दुआरी से नी। हाँ, हमार छोट भाई, हम तोहार कुछ नहीं मदद कर सकित है। हमार मलकिन बहुत मुसीबत में ही। डॉक्टर कहिन अगर खून मिली तब भाई जाए इनके जो नस दबी तब ठीक होई, तब भाई बची है, नहीं मर जइहैं, मर जइहैं हमार मलकिन, यह दुनिया छोड़ चली जइहैं। हमार का होई? ए हे भैया, हमरी जेठानी के जान बचाओ, भले हमरे 2 बीघा चाहे बिकाई जाए खेत कुरिया। हाँ, जल्दी सनी ना लेके हॉस्पिटल इनका चलाओ, हैं? उ सब बेच के कह दो कि खून मंगावे डॉक्टर सनी। हाँ, और हमारी जेठानी जीजी मरे ना देबे, मरे ना दे जेठानी जीजी। तो जब का करी, पूरा हम कोशिश कर लिहन, कहूँ खून नहीं मिला। हैं? इनकर खून बी पॉजिटिव है। अरे का कहे भैया, बी पॉजिटिव? बी, बी, वह खूनवा हमारा है। या भौजी, हम तोहार जान बचइबे। चलो, चलो लइका जल्दी से हॉस्पिटल ले चलो, हम आपन खून दी तो उतरवाई के। हाँ, जितना मर्जी एक थैली चाहे मर्जी दुई थैली निकाले, हैं? हम तैयार हन अपने भौजी के लिए, भैया के लिए जान हमार चली जाए, खुशी खुशी आपन हम जान दे दिया। हाँ, हाँ, हमारे आदमी के बी पॉजिटिव है, हमारे आदमी खून दिए ले तैयार है। चलो, चलो बड़कनू, ले चलो हमारी जेठानी जीजी के जान बचाओ। तोहार केतना इंसल्ट करन, केतना तोहार बेइज्जती करत रहन देवर जी, आज तू हमार जान बचावे का जाता है। तोहरे केतना बड़ा दिल है, तोहरे केतना बड़ा दिल है। देखियो भैया बाबू लोग, देखियो, जेका हम गलत सोचत रहन, आज वह हमरे गिरे दिन कामे आवत है। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी। यही के वजह से आज हमार जान बचे जाता है। जे चैनल पर नया सब्सक्राइब कर लियो, अनीता कार्टून 43। चलो, चलो, देर ना करे, चलो, चलो हमार भाई, बहुत बहुत शुक्रिया। देखो, शुक्रिया वाली कोनो बात नहीं। हे भौजी, उठो, उठो, चलो, चलो, जल्दी चलो, गाड़ी में बैठो, चलो जल्दी हॉस्पिटल। हाँ, तू ठीक हो जाबो, ऐसे कैसे मर जाबो?